हाँ, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया। सारेगामा आवे लाग? हाँ गुरुजी। सुर मिलाए रहा कल? सारेगामा याद होइ गया सर जी। कल मिलाए रहा सुर? सुर मिलाए रहा, रियाज किया? रात भर हम जागा रहे कल रतिया मा। हाँ? अउ का, 4 बजे सुबेरे 6 बजे तक। गौधरिये से बैठ गए का? अउ का, सोए कहाँ, हम कहे अब गुरुजी कल खुशी कइ के आऊँ। हाँ, खुशी। आज अब न मारब, आज न मारब। सुनाई? सारेगामा सुनाओ। हियाँ से? हियाँ से सुनाओ बे। अच्छा। गुरुजी, बे ना कहा करा, तहार स्टूडेंट है, मतलब, अरे तो बेइज्जती, बे वे ना कहा। अरे। चार जने बैठा रहत न, बेइज्जती ऐसे कह देबा, बे कहाँ बे आई कौन? अरे, मयाई थी तुमका हम भैया। हमहू मानी था, भैया। हमहू मयाई था, हाँ, गुरुजी, लेकिन ओकरा। बे। चला। सा, सा मिला, पहले सा मिला। समझ ले दे गुरुजी, पसीना सरकत है। नहीं, सरके ना। हाँ। आ, सा, हाँ। रे, वाह। गा, अरे। मा, पा, धा, हाँ। नी, हाँ। सा। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया, तू हमार नाव खूब करबे। मनबे गुरुजी, रात भर जागे ही। हाँ, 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 हाँ। कल पूरा शाम के बताए ना, 4 से 6 बजे तक। नहीं, रियाज किया तू। गुरुजी, मैं गाना काटे तोका सिखाए रहे ना, गाना काट, गाना काट, हमारे साथ संगत कर। तनी तनी हमका कटा था, कतहूँ कतहूँ सरक जात है। काटे, कटे, कटे, कटे। हाँ। गुरुजी बजाया, हाँ, साथ में तब अच्छा। हाँ, हाँ। बढ़िया, बढ़िया, वो बजाओ, हाँ, गाना काट के बजाओ। गुरुजी रुक जा, समझे दे। हाँ, बजाओ। क्या बात है, वाह। अरे, तीन एक थप्पड़ भाई तो काम। गुरुजी, पहले हाथ ना उठावा, तू काहे हाथ उठावत है भाई? भाई, ये भाई ये गलत बात है, आप हमका बताओ ना। जो बताओ ताई कि जो तो हाथ पहले गावत ही सुन ले, तुरंते हाथ उठा देते हैं, ये सब बेइज्जती ना करा। पा लागे तो जो ना है, तुम तीव्र मा लगाओ। पा लगावत ही तो बता दे, ऐसे ही हाथ काहे उठा देते हैं, ऐसे वो दिन आए रही, बैठी रही ज्योतिया है, उनके सामने हाथ उठा दिया, हमका फोन करके बतावत रहे, तो हाँ गुरुजी गजब तो बेइज्जती कर देते हैं। का बा? हाँ, का बा, का ज्यादा अगर तोरे जो ना है। ज्यादा नहीं, ज्यादा का बा। गुरुजी जब देखा हाथ उठा लेते, इस चार जने के बीच में हमारी बेइज्जती। फिर गुरुजी, हमारी अब शांत हो जा तू। नहीं तो तू नहीं, का भाई, बार बार हाथ काहे उठा लेता? अंगूरी दिखाओ बे। गुरुजी, यार, नहीं, नहीं, अंगूरी तो दिखाओ बे, हाँ? गुरुजी, यार, सीधे अंगूरी दिखाओ बे। उंगली, उंगली, फिर एक मिनट, पहले बैठा। तू जो ना है। पैसा लेता गुरुजी, बार बार बतावा होगा ना। पैसा एक दाईं नहीं तो हम 100 दाईं बताए, तो 100 दाईं नहीं, 200 दाईं बताओ, पैसा काहे बिना हम देते हैं? बैठ ठीक से, चल, बैठ ठीक से। बैठा, बैठा ना, एका सिखा, हाथ दोबारा हाथ ना उठाया तू। का भा? हाथ ना उठाया है। हाथ ना उठाए तो का? बिल्कुल ना उठावा, पैसा देता ही फ्री में नहीं सिखाता ही, समझे कि नहीं? पैसा देता है तो सिखवत तो ही बे, सिखवत ही तो काम। तो हाथ उठा के मार के सिखोबे तू हमका पैसा? हे भगवान। सिखावता है। ऐसे चार जने के सामने जब देखा, जब देखा हाथ उठा देबे, वही हमका फोन के कल हमार बेइज्जती करते हैं, बतावा, ऐसे तो का गुरुजी मार देथिन। तो एका जो हमार पैसा दे, हम ना सीखब, तू अपन कराई। मतलब हम तनिक गावत है, यही तुरंते पकड़ लिया कि हाँ, मारे दौड़ता। का बे, जो हम 50 हैं, एका तोका बताए कि तो 50 दाईं तो लागे तो हम भूल गए, बतावे के चाहिए बेटवा, भूलत हा ना। तो भूलत हा बेटवा, तो उहे तो बतावत ही। कैसे बतावत हा? ये हाथ उठा के बतावत हा। तू हमार पैसे, अब तू छोड़ा। तोका जो ना, तोरे अंदर तनको हम ना सीखब। पैसा तोरे अंदर तनको हमार पैसा दे, का देना? तोरे अंदर तनको पैसा दे। कौन पैसा बे? जौन फीस ले यार। फीस ले आई तो तोका सिखाए तो इतना कौन सिखाए? यही मार के सिखौबे तू, ऐसे बेइज्जती करके सिखौबे? हमार पैसा दे, नहीं तो हम चलते ही वही खड़ा रहा, चला, नहरी लाए आवा। का करबे तू नहरी लाए हमका? वो तो हम बाद में बताओ, नहरी लाए तू उधर से जाया, हम देखब। नहीं, तू करबे का हमका? हम वो बाद में बताओ, तू पैसा देबे नहीं बतावा। पैसा एक्को ना देब। अब एक दिन हम ना सीखब तोरे पास, हम देख लें कितना बड़ा जा, फिर तू जा। साठी लंडू सही से आवे, गोड़ छुई ले तो हाँ गुरुजी, गुरुजी बन गया, बड़का हवा मुड़ता है। नहीं तो तू जिन सीखा, जा। हम ना सीखब, हमार पैसा दे ना, पैसा नहीं, कौन पैसा दी तोका? फीस ले यार, 450 रुपया। तो 450 रुपया ले आई तो तू बिलार हस आया। बिलार हस आया, ऐसन सिखौबे? गुरुजी ऐसे बोला थे ना, बतावा। कै हजार के? कौन गुरुजी आप बे ते पहले नु हमका बे कहीं बुलावत हा? कै हजार के हारमोनिया आटे, तोका कुछ पता है? होए लाख रुपया क होए, तू आया सिखावत हा गुरुजी, कुछ मान सम्मान गदेला क होए चाहिए। अरे तो तोका गदेला क मान नहीं जात, नहीं गदेला। गुरुजी पैछुई पैछुई करते ही तो गुरुजी बे ते उस गदेला का जो ना फीस देबे नहीं हमार तू। फीस तो ना देब। आया तू, आया तू नहरी ला, अब तोका देखब हम जाते ही। आया। पहले सुना हियाँ बेटो। नहीं, अब चला, अब जा, हटा। पहले सुन ले हियाँ बा। अब बताओ तोका, आया, आया। एक तो ससुर का करे, जौने गदेला के बरे जौन है, हियाँ जीव दे के सबेरे संझा पढ़ावा लिखावा। का करे, कुछ समझ में नहीं आवत है भगवान। का करे ई सार कल, एक तो जिद्दी बहुत है। वो दिन प्रिंसिपल साहब से हमरी भिड़ गया रहा ही, और वही की जावे जाए का है। कट्टा लइके आवत है, एक दिन एकरे बैग में पकड़ा गया रहा है। का करी भगवान, आज समस्या से निबरत्या तुही निकरत्या हे महादेव, कहाँ हा? मरबो ससुर गुनाह होइ गया है, ना केहू का मारा, ना केहू गरियावा। इतना दिन जौन है इनके सबके बरे, या घरे से फोन आवत बा, का करी, कुछ समझ में नहीं आवता है। इनके बरे इतना जौन है दिन रात एक कई के पढ़ावा लिखावा और तनी के डांट द्या तो ये जौन है बड़का ऊ बन जात ही। लाओ तोका सारे फोनवा मिलाई समझाई तनी के। गए तो घंटी गए, काट देता है सारी फोनवा। का करी, अब हम कुछ समझ नहीं पावत ही। आजकल गदेला के जौन है कोनो ऊ नहीं ना, कुछु कह सकत ही। कलिए जौन है ऊ बतावत रहा का कहत ही, अब सिकवा के जौन है गुरुजी का हम बहुत पीटे आज। अब वही रास्ता की आवत जाए का है हमका, इनका सारे इनका पढ़ौबो करा और जौन है खूब मन लगाए के दिन रात एक कई के और चार बातों सुना। अभी का जनी का करे, डर लागत यह है, का बताई ससुर, कुछ समझ में नहीं आवता है। नाहक जौन है मेका मारे और का करी हम। अब जाए अस लड़िका भट्ठे, न तो ये चाहे पढ़ें और चाहे जिन पढ़ें। अब इनका आज के बाद मारब तो लड़िका के हम बंदे कइ देत ही, ए बरे कि इनके ससुर के ज्यादा बेइज्जती होइ जात है। दूसरी रात ही गदेली तो उनके सामने अपन इंसल्ट महसूस कर लेती भाई कि गुरुजी हमका मारेन, गुरुजी हमका मारेन। अब वही में का जनी का कह दी है। भगवान ये समस्या से अब की हमका उबार देत्या। हे महादेव, कान पकड़त ही हम आज के बाद कौनो गदेला के मारब ना, उनके जान लिया डाँड़े न जाब, वो चाहे पढ़ाएं और चाहे चला जाए सरगे ही, लेकिन अब की जौन है हमका तो भगवान उबारा कैसे हो, का करी अब हम जात ही ओका सारे कब ओकरे घरे अब इन्हें मिल ली नहीं तो का जनी का करे, कल हम स्कूल से छूटब तो चार ठी लौंडा लेके हुए चीपई बहा के मार दे तो का करब, हम तो बाहर आए पर गोड़ हाथ भूसा होइ जाए। चली ओसे हम मिल ली तबे ठीक आए, आ जाए, ज्यादा ठीक रहे, नहीं कल का जनी का हो, ओकरे बाप से जौन है कैली नहीं, हम ओके 400 रुपये वापस कर दी, 450, ए बरे कैसे पिंड छूटे, ये ज्यादा ठीक है। चला जाई ओकरे घरे और 450 रुपया हम ओके दे दी वापस करे। अस लड़िका से भगवान बचावे, हम ना पढ़ाए पाओ, जहाँ हो पढ़ ले।